हे भौजी, भौजी, ए भौजी, हमार बतिया सुनो भौजी। का हुआ भौजी, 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 भौजी लगा के रखे आयो, हैं? मने दिमाग चाटे आ बाटे तू, लगाई का तारा भैया के लगे फोन? अरे भौजी, तू तनिक भर बात भैया तक पहुँचाई देबू। हे भौजी, हम ई कहिती है, अपने मेहरारू का मनावे चाहिती है, चाहिती है हमार मेहरारू खुशी रहे, खुशी। और रुपया चाही, रुपया के टेंशन ना ले भौजी, रुपया हम भर भर के देब अपने मेहरारू के। देखा बहिन, ठेका में धान बैठाए हैं, कुल रुपया अपने मेहरारू के दे दिया है ना। अरे रे हमारी मैया, मने ठीका मा धान बैठाए के गुजरा हुए वाला है बहिनी, गुजरा? गुजरा नाई भौजी, गुजारा, गुजारा। भौजी हो, तू मस्त मजाक करती हो। अरे उहे गुजर बसर हुए वाला बाटा केहू के, आ तू निहाल करे है, त बूढ़ा का लागा, बूढ़ा कहीं अपन बैठौते ही हाथे गोड़े बैठाई लेबू, दूसरे का 200-400 खर्चा खाई जाई, खर्चा का है। हाँ, नहीं तो हमन के गरज पर रखा, ठीक हम हमरे जात। अच्छा ठीक है भौजाई, तू खातिर हम साड़ी नीक के लइबा, बस एक बेरी हमरे दखिनहिया का मनावे के हमें राज बताई दिया, बताई दिया कौना सीक्रेट हुए तब। अपने दखिनहिया का मनाई लेबै ना, त जवन अपने दखिनहिया खातिर लइबा, ओकर आधा तू खातिर लइबा, काहे कि हमार भौजी हुआ। भाग के यहाँ से चला जा तो बीरंदर त नीक रहत तोहरे लिए। तोहरे साड़ी का मोहताज नाई है, हमार चाही त याद जाए लइके आई साड़ी, वो चार चार ठू जानिया। गरमी भौजी, गरमी देखावती है रुपया का। हाँ, मालूम है भैया बम्बइये आए हैं, जब काबू तब 5000, 10,000 तोहरे अकाउंट में आई जाई दन्ना से। भौजी हो, उधारी हमें 10,000 दे देती, अपने दखिनाही खातिर नीक का कौना साड़ी ले अउतन, नीक का कौना हार झाला ले अउतन, हमार दखिनाही मानी जाती, मानी हमसे। सपना देखो, सपना देखो, तो हमें कमाई दिया है कि हम तो पैसा दे, तार भैया हमें कमाई देते, लगाई के फोन कई दिया, पूछ लिया कि हमें कब दीना 10,000, कब दीना 5000। हाँ, हाँ, भौजी, हमें मालूम बाटा, भैया दियत हैं, पैसवा दियत हैं, तू काहे बोलबू और काहे बतैबू? हमार भाई, वो हम नहीं जानित बाटे कवनी मेर के है, तुहें दियत है आधे आधे पैसा। अरे माँ दादा, हमरे अकाउंट में पैसा आवत है, हमें मालूम है नहीं, एन्ना बहुत ही मालूम बाटे, ढेर ज्ञानी ना बना हमरे अगवा, बीरंदर कहित त बाटे, अगर ई बाबूजी का बोलाई दिहन ना, त पीठ सरुआई देबै तोहारी। हाँ, जब तक नहीं बोली थी, तब तक हमरे मुड़े पे ना चढ़त चला जाए, ना काम के, ना काज के। आगे हमें पता भौजी, बस आगे बोले ना, दुश्मन अनाज का है। ए भौजी, हमारे अम्मा हमें त देखे अघाती हैं, जैसे लागत है वनी के निगहिया में हम खटकी थी, खटकी थी। भौजी, अपने बताई दियो, हम कवन गलतिया कई दिए हैं कि इनके लोगन के निगहिया में हम इतना गिर गए हैं, इतना गिर गए हैं कि उठावे त हमें न उहे न लेतई के अपने निगहिया में। अरे तो हरकतिया हुआ क्या आयो? मने देखा ये चोर चोरी कई के आवे का, अरे दादा हम तो सहायानी। यह वाली बात है ना बीरंदर, उल्टा चोर कोतवाल कई डांटे। हाँ, उहे वाली तो जरूरी बात है। आ एक बात बताई दो, कौने मुँह तू आयो हमसे भौजी भौजी कई के प्यार से बतुआए हो? कौन मुँह लगा के आ बाटे हमरे लगा? चला जाते यहाँ से नीक कह, त नीक ही रहा। नहीं त हम बेकारे बेकारे ना भेजन, त हमारा नाव ललका नाई। हमहू को मालूम है तार नाव ललका ना, हमहू को मालूम है। ठगिनिया, ठगिनिया, तू 10 रुपया ठग लिया बाटू, 10 रुपया। मने आई गई तू अपनी रंग रूप देखावे। महतारी धिया जवानी बाटी तोरे लोग ना, कम्मे नाई बाटू। हमहू दखिनाया बड़की जीजी तोरे लोगन का कम्मे आंक लिहे रहनी। यम्मा का कम्मे आंक लियो है ललका काकी? मने हमरे महतारी का हमें धोखा दियो, 10-10 रुपया ठगे हमरे दोनों जनी का। और तकाती हो हमें कम्मे आंक हियो। हाँ, ठगिन भाई, ठगिन तू। देखा पूनमी, हम कही त बाटे, तनी की कायदा में रहबू त फायदा में रहबू। हाँ, यतनी ऊंची आवाज हमें पसंद नहीं बाटे। हमार बिटिया कब हमसे नहीं बोली, फुलगेना नहीं बोली, कलुआ नहीं बोली से। आ तू आई है ऊंची आवाज में हमसे बात करे, वो टेढ़ बेढ़ बात। ए पुनमिया का अम्मा, ए पुनमिया, कही त बाटा हमरे भौजाई से ऊंची आवाज में बात ना किया ना, कूद जाबा मूड़ी दूनो जनी के, जानी जाए आओ, टूटी जाई मूड़ी उड़ू ही लागे। हई देखा, हम्मे आए हैं सबक सिखावे, हमरे मूड़ी कूदी हैं, दखिनैया के मुड़िया कूदत कूदत ओकर गटई तूड़ दिया है। अब हमरे मूड़ी पे कूदे का प्लान बनावते हो। ए बिरंदरी, कही त बाटे, तनी की ना कायदे में रह्या। कही त बाटे भौजी, आई हो हमरे घरे त थित थपने से रह्या। जौनी बात करे के है सुलह कइले सुलह, प्यार से बोली कहे। हाँ, ऊंची आवाज हमरे घर भरे केहू की नहीं पसंद है। खाली हमरे घर का मेहरारू ऊंची आवाज में बात कर सकत ही ना, और क्या नाई। तू तम बादिम देखी थी बाटे, धोखेबाज हो, धोखा दिया दखिनैया, तोहे का लागत है तोहरे कतन सब बाटे। अरे हम बहुत खतरनाक मेहरारू हयन, पाई पाई का हिसाब ही रखी थे, पाई पाई का। 10 रुपया हमरे लिए बहुत कुछ हुआ, काहे ना हमार 10 रुपया दिया? तू का मुँह बाय ताकती हो? मछिया हले के नहीं मुँह में डराती भला भाई। काहे ठगियो? का 10 रुपया ठगियो? जोड़े पे आवत या 310 ही 10 रुपया। आ तू 300-300 पकड़ाई का? हाथ धोई लिहू हाथ। हाँ, पीछा छोड़ाई लिया बाटी, 10-10 रुपया देबे नाहीं की, तुहैं का लागत है? हाँ, 10 रुपया तोरे लिए कुछ नाहीं हुआ, लेकिन दूसरों के लिए कुछ नाहीं हुआ। हमार 10 रुपया चाही, चाहे जैसे हमार 10 रुपया लाई के दी। कैसन 10 रुपया तोहरे मांगत हो रे आई का? हाँ, भिखारी हो भिखारी। अरे भिखिया मांगे का तो डायरेक्ट कह दियो ना, डायरेक्ट। 10 का 50 रुपया दे तैयारी बाटेन, लेकिन फालतू का इल्जाम ना लगाया ऊपर। आई देखा मम्मी, आई देखा, तब तक करियान रहत है घरा भर, तब अन्हरान रहत है, ना जिंदगी माट है ना आटी, हाँ नहीं तो। तब दिना भर, दिना भर, रतिया भर, दिने दिने दुखा में डूबती जाती है घरा भर। कही त बाटा हमार 10 रुपया दे दे, हमरे बिटिया के 10 रुपया दे दिया। हाँ, मेहनत लागे धनवा बैठाए हैं, ऐसा नहीं बैठाया बाटन जानियो। हे, कही त बाटा दखिनाही हिसाब किताब किया, यू इस बतुआई लियो। हमसे ढेर अंगिराबू, त जान जाई तुहार गरम खून है ना, त हमार ठंडा नहीं बाटा है। अब हमहू देखाई भी अपनी रंग। हाँ। हम्मा अपन रंग देखाइबू? अउरी हमसे बाजती है, बाजती। आज हम तुहे देखाइती बाटा, हम कौने खेत क मुरई होई। मार दे तोहारी मूड़ा छितराई जाई आज। बहुत तोहरे लगन काम देखन सहन। हाँ, खेतवा भर में बड़बड़ बड़बड़ किए रही हूँ ना। हे भौजी, खेतवा में तू बड़बड़ात रही ना कि हमार भौजी, जानियो? हमरे भौजाई गलत सलत बोली ना, ना कूद जाबा मूड़े पे। आज तोहरा इज्जतिया बनाई देबा, जिन पेड़वा बैठा है ना, एनो की इज्जतिया बनाई देबा। दूनो जने हमसे बाजत है, उल्टे ठगबो किया 10 रुपया। आज 10 रुपया के जगह 10 डंडा ना मारे नी, त हमारा उ नाम नाई पुनमिया के अम्मा। अरे मैया हो मैया, या बड़की जीजी, बड़की जीजी, या मारत या कलमुही, या मारत या मुझौसी, मारत या जीजी है। हमरे मम्मी का मुझौसी कहो भर ना, जानत या हमारी मम्मी धूपे मा घामे मा धान बैठात बैठात करियाई ना, तो हमार मम्मी गोरा रही है जानियो। तुम्हें का लागत या 10 रुपया ठग के तू अमीर होई जाबू अमीर? नाई बाबू, दिन पे दिन देखो वाटी नाई तोहरे ललका काकी। अरे जीजी मारी डारिस हो, मारी डारिस। कहाँ आई बड़की जीजी? बड़े जनिया कहाँ बाटे? देखा ही है, देखा मारी डारिस हम दादा। आई गयो, आई गई मटकना, तोहरा इंतजार रहा। तू धोखा दियो, धोखा, हमन का धोखा दियो। एतने प्यार से लइके गई धन बैठुआई है, आ देखा ही है, पैसा दिया के परा तो तोहरे निकरा नाई, निकरा नाई तोहरे पैसा। हाई देखा आई है महतरिया देवा, तुहैं का लागत ये 10 रुपया के बदले तू हमरे दौरनिया के मारती हो? भरपाई कै पैबू? हमार पैसा नाई मिला, ई के नाते हम मारित बाटे। अब चाहे जवन होई जा, चाहे जवन, हम मारबी, तोहरे पचन के मारबी, घर भरे के मारबी। आज कुल खुन्ना सिना निकारिया नी, त हमरा उ नाम नाई। हे बड़े जने, टुकुर टुकुर ताका ना, नहीं है, ये डंडा लेके तोहरे आँखी में हम कोच दियब, कोच। फूटी जाई ता दीदा। बड़ी टेपर मेहरारू बाटी हो, हम त सुअजी समझती रहन, सुअज। ए पुनमिया के अम्मा, ए पुनमिया, फिर थपना से हमरा घर चली जाओ, जौन हमरे भौजिया के मारत हो ना, जब हमरे मेहरारू के पता चली, त पटक पटक मारी दोनों जनी का। हाँ, आँख निचवा उचवा ली, जौन हमरे भैया के आँखिया फोरे के धमकिया दियती है। हे काका, कही त बाटे, हमन के कौनो गलतिया ना, हमार अम्मा मारती है ना, तोहरे भौजाई का नीक करती है, हमार अम्मा मारती है। अरे हम तो चाहित कि तोहरा पिछवाड़ा चार लाठी पड़े, हाँ नहीं तो, तो लगन के आटी नहीं कब्बो, घुनी जाबा घुनी, हाँ नहीं तो, हमार 10 रुपया लई लिहा, हाँ नहीं तो, तोहरे लोग धमकी आवत है बाबू रे, पैसा हमार ठग लिहा, हाँ नहीं तो। अब्बा जान, हाँ नहीं तो, हाँ नहीं तो, जन करत है ना, पकड़ के अब्बा झोटा भननाई बब्बा चार कोसला में जा गिरबू, अब्बा लाते से टूटी जाई टंगरी वंगरी। हे, हाँ नाही त, हाँ नाही त, माथा गरम कई दिहिस हमार, कही, कही, कही। हम नाई जानी थी, हमार 10 रुपया हमें चाही, हमरे अम्मा के 10 रुपया हमरे अम्मा के चाही, चाहे जवन होई जाए। अरे तो 10 रुपया के बदले 10,000 के ना तोहरे लोगन का फटका बैठुआ यानी, तो हमरे नाव मटका नाई। और ई कैसन 10 रुपया मांगत ही, हमरे तो समझ में नहीं आवत है झिनकुआ के पापा। कुल हिसाब किताब लगा के दखिनहिया सबका पैसा जोड़ गाँठ के दिया ही, केहू के 1 रुपया, 1 पाई नहीं केहू के बाकी बाटा, एक फुटी कौड़ी। और ई देखो रुपया मांगे आई, उहो 10 रुपया। अच्छा, अब समझन, तबे त फुलगेनवा रुआवत आए रही, महतारी दिया मिलका वहू करवाए रही तोहरे लगे। अब आई का हमरे दखिनाही का उल्टा सीधा बोलत या, हमरे ललकनी के मारत यू। तुम्हें का लागत है, इतने आसानी छोड़ दिया बस तोहरे दोनों जनी का महतारी दिया का? अरे यही पुनमिया का, पुनमिया का हम सोचती रहे न बड़ी सुअझिया, बड़ी सुअझिया, लेकिन सुअझी नाई है, ई त बड़ी टिया परी है। जैसा महतरिया ही, वैसा ही अपना ही। अरे, हमें गलतफहमी होई गए रहा। ए बड़के पापा, जब तो फुलगेनवा नीक लागे लागी, त पुनमिया काहे के नीक लागी? आ चाहे नीक लागी, चाहे ना लागी, हम कही त बाटा है, हिसाब हिसाब होत है। हमें हमार 10 रुपया चाही, हर हाल में चाही, 20 रुपया दई दो सन्हे में। नाई बोलेन, नाई बोलेन, तब तक नाई बोलेन, लेकिन अब पानी सरिसा पार होई गा। हमरे देवरनिया के मारे से पहिले सोचे कि रात तोरे लोगन के परान हम काढ़ लिया, बच्चा ना बचावे आई। आज यमराज आवत यहाँ पैदल तोरे लोगन के आना है।